कहो हे छोटकऊ। का भौजी? सुने है कि तू बड़ी सुंदर मेहरारू लाई है। हाँ भौजी, बात सही है। हमका ना देखउए? अरे भौजी, जाती काहे न, घर में देख लेती ने। जात है। अरे दुलहरी, जा अपना मुँह देखावा त। अरे देखावा, का हमका लजात हऊ? ए, रुक जा, रुक जा। अरे छोटकऊ, का करे मुँह ना देखावे देता है? अरे भौजी, ती कौनो बात ना समझती। गरहन लाग है, एमे ना अपने मेहरारू के मुँह केहू दूसरे के ना देखावे के चाही। अपने संझा का देख लिहू, ठीक है? ठीक है, जाते हम समोय के देख जा। ठीक है, कौनो काम धाम नहीं करा, जा अंदर। अरे दुलहिन, अब तो संझा भई बा, अब आपन मुँह ना देखाई दे। रुका, देखावत है। हे, हे, रुक जा। अरे छोटकऊ, अब कौन गरहन लाग बा? अरे भौजी, कौनो गरहन नाहीं लाग है। हमरे मेहरारू चेहरा ना चाँद के नाईं बाटे। अब ये घाम में करियो हो जाए तब देख लेबू। लेकिन छोटकऊ, आज तोरे मेहरारू के मुँह देखिन के जाब। नाहीं देखे के बाटे। अरे काहे के नाहीं देखे देत हा? अरे पगली, ते कौनो बात समझती नाहीं। भौजी हमार ना टोनाही है, टोनाही। अगर तोहरे टोना लगाई दी तब? नदिग्याड़ू नहीं कि हमका टोनाही बनवाता है ना। आज के बाद ना हम तोरे घरे अउबे ना करब, जान लिहे। चला, अभी टोना से बची रहो, चला।